साला बेवकूफ बनाए के नाक काट दी हमार। चूतिया बनाए दी एकदम से। कहाँ देखा था कुछ। लेकिन बदला लेबे। सारे गाँव नाक ना कटाए बेटा, ना तो हमरो नाम बदल के रख दिया तू ना। सबके कटाओ, सब एक तरफ से कटाओ। देखा हम काम करी थे। ए, हमको भगवान देखाए लागे अम्मा। नाक कटे ना जा, नाक कटे तबे दिखइहैं। ए दादी, देखा नाक कटाए, भगवान देखाए लागे। ओ देखा, का मनोहर रूप है इनके। नाक कटावा दर्शन पावा, नाक कटावा दर्शन पावा। जय नकटा बाबा की। वाह, क्या जीवन हमारा धन्य कर दिया नकटा बाबा। ए सुकेश भैया, देखा, नाक कटाए, भगवान के दर्शन पाए। का हो भैया, सही? हाँ, तू नाक कटावा, भगवान के दर्शन पावा। अरे नाक कटाए, भगवान के दर्शन पाए। देखा, हम कटाए, तू कटावा। जय हो नकटा बाबा की। अरे चिल्ला ना जा भाई, सबका दर्शन मिले भगवान के, सबका धीरज रखा। बराबर लाइन लगे, बराबर से। अरे तनी जल्दी कर दे भाई। अरे दर्शन करे आए कि राशन ले? लाइन में खड़ा रहा शांति से। पीछे हुआ। अरे भैया। का हो रमेश, केस तू? तू तो बाबा के ऊपर विश्वासे नहीं करत रहा है। अरे भैया, देखा थे पूरा गांव जब इकट्ठा भवा है, कुछ तो होबे करे बाबा मा। केस नई नई कैंची हो? वो का है ना भैया, हमें चक्कू से बहुत डर लागत, हमें रगड़े के पड़त है। और ऐसे ऐसे कच्चा से कट जाए। कहो तो पूरी कटिया कटवा ली बा का? फालतू बात नहीं। का हो भैया, का हो, दर्शन हो भगवान के? हाँ भैया, हो गया। यहाँ तो बाटन भगवान। होई गया दर्शन।